जाता है? हाँ ना। अच्छा, ई कैसे बदल गया तहरन का विचार? हाँ? अच्छा, हमें मालिक त बताई। हाँ, बहुत जुलुम करत हो सब जने, बहुत गजब किहो दादा। ठीक है, फोन रखो। अब का करी हम, का ना करी, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। ऐसा लागत है कि जाना हमरे बिटिया का शादी ब्याह ना हो पाए, हमार बिटिया कुंवारी न रह जाई। का भाई अम्मा, का भाई, तू अपना ही जानी के अपना ही दुखी होइ गई। कुछ हमसे बताओ, के जाने तहरे दुख का निवारण हम कर सकी। का कह सकत हो तू, आ का कह सकित है हम? हम बेटवा के बियाह किहन, एक्को अधियाला दहेज नाहीं लेहन। उहे सोचे रहन कि बिटिया के बियाह करब, दहेज ना लेई जही खिया करब। देखा दहिजरी के पूत पहिले कहिन कि जौन जुरियाटी जौन दिया, जौन हमरे जुरियाटी हम देब, देना लेना कुछ नाहीं रही। अब देखा, जानत हो, 5 लाख रुपया नगद मांगत ही ना, 5 लाख रुपया, तब शादी करिहैं हमरे बिटिया से। अरे बाप रे बाप, ऐसा न कैसा कह सकत हन? नेवता हकारी बाँट गा, सब व्यवस्था होइ गा, इंतजाम होइ गा, यह मियार का करिहैं? हाँ, यह मियार नकटई काम करत ही, बेइज्जती वाला काम करत ही सब। हमरे खेता बारी त नाई ना कि वह बेच बिकिन दी, अपने बिटिया के बियाह कैली। यह एक बित्ता घर दुआरा बेच दी, अब त कहाँ रहा जाई? का भा रे मटकी? अरे दादी, अब काव कहे, काव न सुने, का भवा? अपने बिट्टी के बियाह में बड़ा अड़चन बा। एनन त दर बदलू ठहरे, दर बदलू। हाँ? कहत हिन कि 5 लाख रुपया दिया, त तहरे लड़की से शादी करे दिया अपने बेटवा का, नहीं त शादी कैंसिल। ए हमारे जीजी, अब का करबू जीजी? लड़की लड़का एक दूसरे का पसंद करत हन, आ शादी कैंसिल किहा नाहीं ठीक है जीजी। नाही काकी, शादी कैंसिल ना होई, शादी तो है का रही। अब 5 लाख रुपया का इंतजाम हम करब, फिर आगे जिंदगी में दहेज लिए दिए के बात ना करिहैं। हे अम्मा, तू टेंशन ना लियो, तू टेंशन ना लियो, हम इंतजाम कइ दीथा 5 लाख रुपया का। अरे दुल्हन, इतनी बड़ी रकम तू कहाँ से लइबू? उ सब हमरे पर छोड़ दे, हम इंतजाम में जाई थी। लियो रुपया, जौन तोहरे लोग के मांग रहा, हम पूरा किहन। अब बताओ, खुश हो तोहरे लोग? हम तो बहुत खुश हई, बहुत। अब बूढ़ा आवत ही, अब देखिहैं वनहु खुश होइ जइहैं। अब तो शादी पक्की न है। लेकिन त हम नाई खुश हई। अब इतना कुल्ली रुपयवा हमरे बाबूजी ले ले हैं, त हम काउ पाइब? हम ना एक ठो सीकड़ और एक ठो अंगूठी का जरूरत बाटे। ठीक है, कौनो बात नहीं, जैसे इतना रुपयवा के इंतजाम होइगा, वैसे सीकड़ अंगूठी का इंतजाम कर देबे हम, लेकिन एक शर्त है। बताओ, बताओ, कौन शर्त है तारे लोग का? हमार शर्त पूर किहो तो तारन का शर्त हम पूर करब, कुछ भी होइ जाए। तहार लड़का हमरे हियाँ से लड़की विदाई करा के ना लेके जाई, बाकी तहार लड़का हमरे घर मा रही, जमाई बन के रही, जमाई बन के, घर जमाई बन के। बस, ई तो जवन छोट भरे का शर्त है। आजे से हम लड़का छोड़ देहन तहरे घरे, घर जमाई बन के रहा है। हे ला हम बटेरी रुपया लेके चलता बनी अपने घरे। ए बाबू, अब हम जाइत हई, अब तू यहीं रहाओ। तहार हुए ससुरार, तहार कदर हुए, खातिर भाव हुए, सेवा सत्कार हुए, अब तो तहार बल्ले न बल्ले है। अरे बाबू, तहारे निकल पड़ी, निकल पड़ी। ठीक है बाबूजी, खुशी खुशी जाओ अपने घरे। आ जमाई राजा, चला, चला, आपन हम पूरा घर तुमका घुमाई दी। चलो, जहाँ कहबू तो तहाँ हम चलब। ई का करा चाहती दादा, हमार पतोहिया का करा चाहती? जवन हम करित ही अम्मा, हम्मे कराई दियो। अरे भाभी, तू तो हम्मे जौने जगह ले आई है, जहाँ खाली भैंस भैंस या गोबर गोबर है। यह कुल तोहार घर दुआर हुए, यह देखावे लाई है? हाँ, हाँ, यह देखावे लान है। हमरे गांव के मुखिया जी कई तबियला हुए, समझो हमार बात पहिले। 5 लाख रुपया इन्हीं खिया से उधार लेहन जौन तोहरे बाप का देहन है, और वह 5 लाख रुपया तुहें इनके खिया काम कई के पटावे के पड़ी। अरे भाभी, काहे इतना भद्दा मजाक हमरे साथे करत हो? मजाक नहीं, सही बात है, सही। 20 ठो भैंस ही मुखिया जी के, 20 भैंस का नहवाओ, बीसों खत्ती चारा काटो, 20 भैंस के गोबर का घूर लाग है 20 जगह, बीसों जगह के घूर बहाओ। अब ओकरे बाद जौन ताजा गोबर निकरत है, ओकर चलो कंडा पाथो, भैंस नहवाओ, भैंस खवाओ, दूध निकालो और दूध लेके जाओ बेचे। तबियला, घारी, चन्नी, सब कुछ के साफ सफाई का ध्यान रखे के पड़ी। अब भैंसिन के एक माछी मच्छर ना लागे, हमेशा उन्हें झाड़ा पोछा किहो। अरे भाभी, हमरे बाप के गलती के इतनी बड़ी सजा हम्मे ना दियो भाभी, तहरे आगे हाथ जोड़ित है। काहे? तू समझदार नाई हो, मंद बुद्धि हो। तहार बाप दहेज मांगत रहे 5 लाख रुपया, तू मना नाई कर सकत रहे कि बाबूजी दहेज ना लियो? एक साल तू यही तबियाला में काम करो, तो तहार बाबूजी ले गए है दहेज तो ना पूरा होई। और तहार सीकर अंगूठी के तभी बाकी न बा बबुआ। अरे बाप रे बाप, हम बहुत बुरा फंस गए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया आइडिया लगाइस हमार दुल्हनिया। ऐसा करे के चाही, ऐसा करे के चाही, जे दहेज मांगे, आगे से केउ दहेज ना मांगी। केउ गरीब बाप अपने बिटिया के शादी कर सकी आराम से। वाह दुल्हन, बड़ी कलाकार ठहरियो। बाल्टी में पानी रखा है, अब नहवाओ भैंस का। अब भर भर लाओ, आठ बाल्टी नहवाओ। नाही भाभी, माफ कइ दिया हमें, का कुल कब्बो नाई करेन, कब्बो नाई करेन, कब्बो अंगुरी से गोबर नाई छुएन, भैंसी गोबर कब्बो नाई छुएन। अब काम करे के शुरू करो, नहीं आवत है न मुखिया जी। ई सब हमरे घर वालन के गलती है। दहेज मांग के बहुत बड़ी गलती किन, कितना बुरा फंस गयन हम। जितना दहेजवा हम दिहन है ना, उतना पैसा हमें वसूल करे के है तुमसे, वसूल। हाँ, हाँ, करो, करो, काम करो, हाली हाली करो। हम तो टेंशन आ गए रहन दादा कि कहाँ से रुपया पैसा देबे, कहाँ से लाइबे, तब अपने बिटिया के बियाह करब। अब बढ़िया है, तो काम करो। हाँ, हाँ, बबुआ, काम किया रहो, काम किया रहो। दहेज में कुछ और मांगे के होई ना, तो उहा बताई दिहो। नहीं, नहीं, हमका कुछ भी नहीं चाहिए, कुछ भी नहीं चाहिए।